केतना मर्द अइली हम नैहरवई में छोड़ि के, केतना मर्द अइली हम नैहरवई में छोड़ि के। हाँ, केतना मर्द अइली हम नैहरवई में छोड़ि के, केतना मर्द अइली हम नैहरवई में छोड़ि के। केतना छैला मरि गइले नहरिया पर अगोरि के, केतना छैला मरि गइले नहरिया पर अगोरि के। हाँ, केतना छैला मरि गइले नहरिया पर अगोरि के, केतना छैला मरि गइले नहरिया पर अगोरि के। नहरिया पे अगोरि के, नहरिया पे अगोरि के, केतना छैला मरि गइले नहरिया पे अगोरि के। केतना मर्द अइली हम नैहरे में छोड़ि के, केतना मर्द अइली हम नैहरे में छोड़ि के। तब त भतार काटी लोगन दिन रात मोबाइल ला ले मोबाइल में चपकली रहबू, अक्को काम धंधा नाई सूझत तोहर लोगन से। अरे हमरे अम्मा, तुहे के समझावे? मतलब हमने गाना गावत बाटी, अब गनवा नाई गा सकित? का करबू हो हमार बड़की जीजी, अकठी वो छोटकनवा बा, चाहे जहाँ अपने मन के निकर देले घर से। हाँ, बजारे, हटिया, शॉपिंग करे, कहीं भी चली देले। अब बुढ़ंची एक दाई नाई ओके रोकती, आ हमने न कहे बाहरे जाए खातिर बड़ा रोक टेक लागला। चला बूढ़ऊ तो कुछ दिन के बाद का पता तोही के समझ में आवे, इतना छूट दे रखे बाटू अपने छोटकी पतोही के। जब कुछ नाई पइबू भतार काटियो, त हमरे छोटकी पतोही के हन पहुँच जाबू। हाँ, भतार काटियो नहीं ते, अब का तहार लोगन के बताई, हमार छोटकी पतोही तहार लोगन के आँखी के किरकिरी भइली बाय। नाही हो हमार बूढ़ा, काहे छोटका हमरन के आँखी किरकिरी भइल है, तोहरे आँखी के फूल बनली बाटिनी। आजकल का हम बताई हमार बड़की जीजी, ललका बहिनी पता न कानी कहाँ उड़ल उड़ल खोइल खोइली रहइनी, हमन के नियत में खोट लागत बाय। जवनन के नियत में खोट रहाला, वन्हन दूसरन के नियत में ढेर खोट निहारइनी, तो नेहन के नियत में खोट बाय। हमरे छोटकी पतोहा के नियत में कउनो खोट नाई बाय। हाँ अम्मा, सही कहती बाटू। अया बहिन देखती बाटू, चारों दिन अइले भैला नाई, तबलिक रोज शॉपिंग होला। अब पता न कानी कवन शॉपिंग होत बाय दखिनहा बहिनी। जाइनी रोज मार्केट, मार्केट से कुछ नाई आवत, हाथ झुलावत चली आवइनी। आ कवन मार्केट करे जाइनी जब कुछ नाई लइके आवतीनी। हमार पतोहा है, हमार चंपा चमेली का पतोहा है, रोज शॉपिंग करी, रोज हम पैसा देब, तोन्हन का करेजा काहे फाटत बाय? ई हमार बड़की जीजी, कैसन मैसेज मोबाइलिया में आवत बाय? तनी खोल के देखी त कैसन मैसेज आवत बाय टीनिन टीनिन। पता न कानी कैसन मैसेज दखिनाई हमरो में आयल बाय, हमहू तनी देखी त। अरे मोरे बड़की जीजी, अरे मोरे बापा रे बापा, आवा आवा हमारी अम्मा, तुहू के देखाई, आवा आवा देखा अपने पतोहिया का करतूत छोटकी के। अरे औ तू न तनी देख ले तू न। अरे हमार बड़की जीजी, खूब नीक नजारा बाय, तनी हमार बड़की जीजी तुहू देखा त। चुप रहती दखिनाही, अबहिन हमहू अपने मोबाइलिया में उहै नजरवा देखत बाटी, हमरो हम मोबाइलवा में आयल बाय, खूब नीक। अरे, ई कवन लवंडवा बाय? अरे, हाँ, केतना चटकदार सेनुरा पहिनती बाय, देखा, देखा कैसे पहिनावत बाय, आ माला फेरा होत बाय, बहुत नीक भयल। करे भतार काटी, हमहू कुलिन देखइबा कि अकेला कुलिन देखी देखी खुश होत बाटा? का होई गेल? का हमार छोटकी पतोहिया कइले भतार काटी उ लोगन? देखी देखी हमरे पतोही के लगे रही तब तहार लोगन ताना मरबू, दूरे बा तब देखी देखी छपटियाती बाटू, वैसे जरी जरी मुअबू हमरे छोटका पतोहा के देखी देखी। अरे हमारी अम्मा, कहीं तू देखी के गोड़वा बगल उतानन धम्म से गिरी जा। हाँ, समझलू, एतना नीक वीडियो बाय, तोहर छोटका पतोहा न दुबारा बार दुलहिन बनली बाटी। दूसरे अपने गौंवा के लड़िका के साथे शादी रचावती हिन अपने आशिकवा के साथे। तुहे तोहरे बेटउआ के छोड़ के ललका बहिनी फरार होई गईनी। देखा कुलिन, देखा पहिले कौने मंदिर के फोटो बाय, तब का कुलिन चला, आज भतार काटी के झट्टिया पकड़ के ने वही हमन कुंडवे में सोहा कई देब, उन्हों का सोहा होई जाई। आइली बाटी ने दूसर तीसर 75 ठी बियाह करे बिना दुब्बर भइल बाटी ने, यह तो यलहवा तीनों घुसकावती नाई मामी रहनी है, आ जाती बाटी ने दूसरे भतारी के है ने। खूब नीक लागत बा हमार दखिनहा जिज्जी, हमार मन करत बा इहे दोहरा तेहराई वीडियो देखाई और फुल आवाज में बूढ़ा के सुनाई। खूब बूढ़ा चमकती रहनी छोटकी पतोही के लइके। अरे हमार छोटका पतोहा है नी, छोटका पतोहा। अरे हमनेन जैसे लागत बा एनकर दुश्मन रही, दुश्मन, पतोहा नाई है। ए बुढ़ंचो, एमे ललका बहिनी के बिगाड़े के तोहरा पूरा हाथ बाय, समझलू? उनके गाँव मन के जेतना उनके नैहरे से लवंडा आवत रहने हैं, खूब भीतरिया भेज भेज मुस्किया मुस्किया बतिवावती रहलू है। ओकरे नैहरे से आयल है, ओकरे नैहरे से आयल बाटे। अब का भयल बूढ़ा, अब हमने काहे जाई उन्हें हवन कुंड में सोहा करे? अपने जे जवन करी तवन पाई। ए तू बाटू बूढ़ा, जा। जब से बूढ़ावा के बियाह गवन जइहैं। कैसे उ भतार काटी हमरे बेटउआ के छोड़ के दूसरे से बियाह रचा सकैले? जब भतरा काटी के उहे करे के रहा त हमरे बेटउआ के सथवा का करे बियाहवा कैले? काहे हमरे बेटउआ के जिंदगिया बर्बाद कैले नास कटौनी? ए अम्मा, हमने कह दाई तुहे तिखरनी, ई सही लड़की नाई बा, ई सही लड़की नाई बा, नात रिश्तेदारी से पता कैली है। तू कहलो नाही, हमार छोटकी पतोहिया तन्हे से सुंदरी हवे, गोरी है, पतली है, पतली कमर वाली बा, तन्हे देख के जरत बाटा, तब तन्हे झूठ मूठ के बहाना बनावत बाटा। अब ल्या झेला भोगा। जाए दा हमार बड़की जिज्जी, जब बूढ़ा कहती बाटिनी चली चला एक दाई बूढ़ा के करेजवा के तसल्ली के मारे। चला आवा बूढ़ा, तैयार होई चला, चला आवा, तुहे तोहरे पतोहिया से मिलवाए आई आखिरी बार। अब तो खुद ही अपने आशिकवा के साथे फुर्र होइ जाई, तोहरे के नाई आवे वाली बाय। आज जान लिया हमार जीवन सफल होइ गयल। का करी, तोहे छोड़ के हम ससुरवा त चली गइली, लेकिन तोहरे बिना रह नाई पावत रहनी। इहे तोहसे पहिलवा कहत रहनी कि बियाहवा कैला कैला, तब नाई तोहरे समझिया में आयल। जब हम ससुरवा चली गइनी दू चार दिन खातिर, त नाई रह पौला। आखिर में उहे कमवा कैला न। का करी, सोचली न तोहरे बिना रह लेब, लेकिन त हमारे रोवत रोवत एतना बुरा हाल होइ गइल, लागत रहल कि हम यह दुनिया में रही नाई जाब। ई जानी ले तू हमसे बियाह कइ लेहलू, आज से हम बहुत खुश बाटी अब। आज जवन बोली देहला तवन बोली देहला, अब मरे जिए वाली बात ही मत करिहा हमरे सामने। अब तोहे कवने चीज के कमी धइले बा? अब तो हम तोहसे देखत है या सात फेरा, सिंदूर, माला, भगवान के नाम पे सिंदूर लगाई लेहली, भगवान के साक्षी मान के। देखत है संघरिया में बियाह कई के फोटो खींच के सबके मोबाइल पे भेज देहली, फेसबुक में डाल देहली। अब तोहसे हमें एतना प्यारा होइ गइल रहल, ससुरवा चली गइली त का भयल, लेकिन त हम तोहरे बाटी, तोहरे रहब, तोहरे बगैर त हम एक पल नाई जी पाइबे। हाँ, ससुरे में गोली मारा, अब ठी सासु रही है, उ तो अबर हमरे करेजे हिरकल रहे हमेशा। तू ही नाई राजी भइले, केतना रोए रोए कही कैला बियाहवा कै लिया, हम तोहरे बिना नाई रह पाइबे, तुहे छोड़ के हम ससुरवा नाई जाइबे। लेकिन तू पता न कान का सोचत रहला है, कहला नाई कैला बियाहवा, आ हमहू अपने माई दादा की इज्जत के मारे कइ लेहली बियाहवा। अब का करी, तू एतना हमसे प्यार कइला कि हम ही चिलैला अपने वरे। अब देखा सात बचन लिहे बाटा, अब सात बचन निभाया, दुख सुख में हमहू तोहरे साथ देबे। हाँ, आज के बाद अब देखा भाग के त बियाह कइ लेत बाटा, लेकिन मारिहा गरियइहा भगइहा मत, सासत मत करिहा सबके कि नाही कि मारी भगाई गरियाई। तू हमरे जानू कउनो बात कहियो सुनिहा तब कुछ कहिया। तू तो हमरे करेजवा के टुकड़ा बाटू, तोहरे बगैर तो हम सांस नाई ले सकित। चार दिन से हमसे पूछा कैसे कैसे बितौली, चार दिन हम अन्न पानी जल नाई अपने गटई के नीचे डरली। का करी, तोहर एतना यदिया आवे, एतना जब याद आवे, हमें बहुत तोहर याद सतावे। चला, अब हम तुहे एक होवे से केहू नाई रोकी सकत। अकटी हमरे चंपू यस मरद मिलल रहल है, उ तो अवर दादा दादा नरक करे रहा है। ओके ते देख के हमार टकलहा फकलहा के बोखारे आवत रहल है। ये तोहर देखा बबरिये पे हम लटक गयल बाटी। ये जौन झप झप तोहर जब बबरिये चलल न करल बहुत नीक लगल। उ तो गंजा है गंजा, ओकर टकलहा रहल है। देखालू न बूढ़ा, अब सुनी के कनवा पे विश्वास पहुँचल कि नाई पहुँचल? देख ले अपने छोटकी पतोहिया के, अपने मजनुआ के साथे शादी रचाई लेहले। अब का करबू हमारी अम्मा? चिंता मत करिया, ई सब हमरे ससुराल वाले बाटे। उ दो ठी हमरे गंवार देहाती जेठानी बाटी, आ एक ठी हाउ हमरे कंटाइन यस के सासु बाटे। भतार काटी जौन बोली देहलू तवन बोली देहलू, तोहरे की नाई हमने कांड लीला नाई खेलत बाटी, तोरे की नाई 75 ठी किरीम नाई पोत के घूमत बाटी, 75 मर्द लटकाई के वही चेहरवा पे। देख लिया हमारी अम्मा कैसे लपर लपर बोलती बाय, हमार बच्चा तब यही हुमची देत, अगर देवी देवता का दर्शन नाई रहत तो मंदिर नाई रहत। अब हमार बियाह होई गयल बा, ठीक समय पे लोगन आयल बाटा। अब हमने दोनों जोड़ा के लोगन आशीर्वाद दे द्या, हम सदा सुहागिन रही, पूतो फली दूधो नहाई। आशीर्वाद बढ़िया बढ़िया दिया, तोहर लोगन के देवा नाई आवत होई तब बताई देत बाटी, ऐसे ऐसे आशीर्वाद हमें दिहा। आशीर्वाद लेबू कहो दलिदरऊ के माई, दलिदरऊ के नानी हो, ए भतार काटियो, जुल्फियो हो, हमरे यस प्यार में कवन कमी रहि गई रहली, एतना नकिया कनवा काटि गइलू। हमरे बेटउआ के प्यार में कवन कमी रहल, हमरे मल्लू पूरा खानदान के नाम कटाई के धई देहलू। यह गो हमारी अम्मा, हमनेन के देवरानी, हमनेन के इज्जत एकदम मल्ला चकनाचूर होई गइली। अब बतावा गाँव गाड़ा में हमने कुछ बतियावा लायक बचा बे? ठीक है, अच्छा सब जने तमाशा मत करा यहाँ से, जा हम तोहर कुछ नहीं लागी थी अबे, जा तोहर लोगन यहाँ से। आय रे मोरे अम्मा, आजकल का देखती हो केतनी बेशरमी होई गई बाटी। को भतार काटियो, जब तू अपन दूसर का भतार खोजे रहलू, त का करे हमरे देवरवा के जिंदगिया बर्बाद कैलू? उ तो थोड़ी हमरे पास मजबूरी रहल है, वही के तोहर लोगन फायदा उठौला, नहीं तोहर लोगन एक दाईं ई सोच लेल होता, तोहार देवरवा टकलहा फकलहा के एकदम करौछा करिया के रहल हवे, आ हम एतना सुंदर बाटी, एतना हैंडसम बाटी, आ तोहरे बेटउआ के देवरवा कैसे पसंद कइले आइत? हमार देखा ये हिरउआ बाटे, जेकरे में हमार फेस टू फेसवा मिलत बाय। चला भतार काटियो, कवनो दिन न समझ में आयल, न नौ नौ पाती आस चुअउलू ने, त हमरो नाम मोटका नाई बा। ई तुहे हम आशीर्वाद देता बाटी यही स्थाने पे। हमारे बेटउआ नीक नाई रहल है, लेकिन इज्जत बात ओढ़ावे, पियावे, खियावे में कउनो कमी, कउनो कसर छोड़े रहल भतार काटियो? तू जवन फरमाइश करत रहलू है, साँझ करा बिहानी आ जात रहल हवे, जाइयो फरमाइश तोहर पूरा करी, न बेलना से कूची न तब कहलू का? ए बूढ़ा सासू, तोहर जौन बेटउआ रहे ना, ओकरे साथे घुमले उमले में कहीं जइले उइले में लाज बड़ी लागत रहली है। अब अपने हिरउआ के साथे जाब ने, हमें लाज वाज नाई लागी। चला हमारी अम्मा बड़की जीजी, या बेशरम मेहरारू के सामने काहे लोगन अपने मुंह का फजीहत करत बाटा? उहा दखिनाही देखत बाटी, बियाहे गौने में एतना चटकदार सेनुर नाई पहिनले रहली होई, आज एकर रसिकवा एक एक पौआ सेनुर पहिनौले बा भतार काटियो। चला, चला हे हमारी अम्मा, कुछ दिन के बाद ने रोवत रोवत अइनी ने, हाँ, देखिया यही तमाशा। यही के नाते हो हमार बड़की जीजी पहिनौले बाटे सेनुर कि हमारे इनकर प्यार कहियो कम नहीं होए, तनकी भर रहा, तनकी भर जतने प्यार वतने सेनुर। ठीक बा भतार काटी, मुड़वा भर लीप के घूमा, कहियो ई प्यारो नाई बढ़ी, खाली दू चार दिन के मोहब्बती बाय, ओकरे बाद जब मोहब्बत के बोखार उतरी, फिर तुहे अपन घर दुआर लौकी। हाँ दोस्तों, आज का कार्टून कॉमेडी वीडियो यहीं तक था। आगे का कार्टून कॉमेडी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को सब्सक्राइब करिए। हमारे चैनल का नाम है दीदी कार्टून ऑफिसर।